बिट्टी, जा अपने पापा से कहि दे, बिट्टी के दवाई लेहे आवइ। हाँ, कहि दे। ए पापा, बिट्टी के लेके चलो दवाई के। जा अपने मम्मी से बता दे, पैसा नाहीं न, जात ही जुगाड़ कइ कतहूँ से लइके आई। पैसा के चक्कर में परेशान होइए, चलत ही अपने यार दोस्त से माँगी थे कतहूँ। और का हाल बा? ठीक बा, और बताओ। बैठे, बैठे। और हाल चाल बताओ। और हाल चाल ठीक बा, आपन बतावा। सब ठीक ही बा, ऐसे बैठवाई बा। चला ठीक बा, ठीक है चाही। और कब आया राजू? दिखात ना है यहाँ। अरे यार, अबे 2-3 रोज भा आए। अच्छा। हाँ। तो काम वाम ना चलता ना का? कुछ ना, जब से सरवा कोरोना चलता बा तब से कुछ ना है। अच्छा। हाँ, ये गाँव में ये दिक्कत है भाई, सब चली गाँव में के जौन है, ये जीव बेधवाए। और ठीक बा? हाँ, ठीक। गाँव में ये हाल बाटे, सब बैठवाइन बा, बेरोजगारी सब जान रह गए, कोई मतलब बा ना जानता, सब बैठवाइन। हाँ, और का? हम उसे पढ़ लिख के जान बैठे ही बेकार है। बेकार, सब कुछ बेकार। वही बात। और? और सब बढ़िया बा। और बताओ, तारे नाई पता काम रहा यार कुछ, हम कहे चला आज अपने यार दोस्त के साथ चली, कुछ पूछ ही आई, कुछ काम रहा। अरे बताओ यार, तार सहयोग कर पाए नहीं। यार पैसे की जरूरी रही हमके यार, लड़के बच्चे के दवाई ववाई, पैसा ना आ गया, हम कहे चली अपने यार दोस्त मिल जाए, पैसे वैसे मिलबे करे। हाँ। हाँ, पैसे वैसे के ना है कमी भो, पैसे वैसे बटबे की, लेकिन ना है। हाँ। चलो ठीक। वही तो, कितना पैसे आई? वही कम 2-3 हजार रुपये चाहिए। 2-3 हजार। हाँ। हाँ, पैसो धरे नहीं यार, लेकिन जानता है, ये सब तो हमार गैसियो चुक गए बाटे। गैसी जानता ही यार, महंग होइ गई बाटे। 1107 रुपये लागत गैसे के, ने? तो गैसो महंग होइ गई बाटे। एक दुकान लकड़ी देखे आई, सस्ता मिलत बा। तो सोची कि लकड़ी ले ले। हाँ, 2-3 हजार मिल जाए, 2 हजार खास बाटे। तो वही लकड़ी ले वहीं आई, वही पैसे धरे ही। चला ठीक, लकड़िए बाद में लगिए, पहले हमार काम कर दे, कई बार लकड़िए लीहे ना, तो का लकड़ी के काम हो, कहाँ व्यवस्था कर दे थोड़ बहुत। हाँ, तो बढ़िया यार, लकड़ी की व्यवस्था कर देता ना। कितना चाहे तो लकड़िए? लकड़ी ज्यादा ना, मान लो 2000 के अगर लकड़ी मिल जाए तो हो जाए हमारे काम। चला ठीक, तो का 2 कुंटल लकड़ी हम जुगाड़ कर देते हैं। तब तो सही है यार, वो चाहिए हमका लकड़ी तो दे दे, ओकरे बाद पैसे तू अपन नहीं, अपन दवाई करा ले। चला ठीक बा। ठीक रहे ना? ठीक, व्यवस्था कर देते हैं, तो पैसे खर्चा जिन किहे। नहीं, हम बैंक में धरे ही यार। अरे, तब तो यार फोन पे कर दिए लप दे यार। हाँ, तोरे ट्रांसफर कर दे तोरे मोबाइल में। ठीक बा। मोबाइल के जमाना पर चला। हाँ, वो ठीक ही बात है, जाना। तू लकड़ी वाला व्यवस्था कराई दे। हाँ? ठीक। ठीक रहे ना? ठीक। हाँ, जाना। लेकिन पैसे जल्दी करा। हाँ, कौन दिक्कत जिन ना, जाना। हाँ, कौन दिक्कत बा ना है, पैसा आके ले लीजिए, ठीक बा? हाँ, चलो। चलो, चलो। यार, हमार बकवा कहाँ बा यार, बकवा? Run. कितना वजन बा यार। कहो, का हमार लकड़ी ले जाता तू? कहाँ रहा है? हाँ। हम दूसरे काम से लेके आवत हैं। ओए, हमार रही रखी रही, वो जो जेकरे में कहीं आया, वो हमार रही है। कहाँ रहा है? हाँ, चलो रखा आराम से। हमार है, हम अपने में से ला काट के देख अबे भैया के लगे फोन लगाओ। लगाओ, लगाओ, देख ले तोरे भैया के। हेलो, हाँ भैया, अब दिन लकड़ी चुरा ले जाते हैं। जल्दी जाओ, ठीक बा, रखत है। हाँ, बताए, रुको, ई खड़ा रह जाए जिन तू। ठीक, ठीक। का भो? देखा, क्या लकड़िया लेके चला जाता है भैया। काहे लकड़िया लेके जाता हो? यार, हम अपने में से लेके आवत है। अरे, राजू, हमार है, तोहार है, वो लकड़ी है। यार, हमार है। नहीं, नहीं, हमार है, का रखा है इधर। रख दे। हाँ, और का? चुरा के ले जाता लकड़ी? जाने रहा थे। बहुत भारी नुकसान पड़े तो। हाँ, जा देख लेबे जो ठीक। हाँ, जा। ठीक बा। बता बात है। चला। हम जौन है, जा, रहा दे, जाते हैं। जा, देख ले भाई, जा। जाते हैं। दिखाओ। बहुत भारी नुकसान पड़े। अरे जा, देख ले वो। हेलो। हाँ यार, वो दिन वाला लकड़िया ना ले जाए दे रहन। अब आज काट डारी तो शुरू के है, हम आई पहुँचा है। हाँ, कुल लइका है, कुल आरा ओरा सब कुछ ले आई। आज कुल काट डारे। चला ठीक, ठीक बा। चला, कुल कट गई है, कुल कट गई है, खाली लग जाए के बा। चल भाई, कौन ये शुरुआत कर। अरे यार, हम लकड़िया कुल का बन? लागत चोरो उठा के गया। अब का करी? इनको सारे भाई के लगे फोन करे, साथ पुलिसिया करे, सारे वो भाई वो, ये भाई। का भो? ये देखो, कुछ चोरो उठा ले गया। का होए? अरे सरवा के, अरे यार, लात बुहे बिगड़े तबे साथ चोराइ ले, का हो? झूठे तू बिगड़ो दिया। नुकसान कइ दिया हमार। पूरा लकड़ी ले। 2000 ना, 5000, तू गिनती के ना दे पैसा। ओहो, कुल साल लाइक चला गया, अब का होए? चला जाए, कौनो बात ना, दूसर लकड़ी आई ना, सारे फोन कर दे, पुलिस उलिस वाले हेरिहे यहाँ पर। चोरी के लिए चले गए। चोरी के, चला FIR लिखा दे। चला। जुगनू का जंगल किधर है? ऐसे ऐसे चल जाए, वो जंगल में सामने वाली है। हेलो, पुलिस आई है। हाँ भाई। जुगनू का जंगल है ये? हाँ, जुगनू मैं ही हूँ। मेरे भाई करे थे ना। देखिए, आप देख लिए, देख रहे हैं कितना लकड़ी नुकसान हो गया, 5000 का नुकसान हो गया। कौन भरेगा अब? किसने चुराया? फोटो निकली, हाँ, आया भैया, बस आया भैया। नहीं चुरा मैंने साहेब। अच्छा, ये बंदा है? हाँ, इसको जेब में रख लो। कहीं इधर उधर, उसके बाद। चलिए साहब, मैं दिखाता हूँ, आओ। यहाँ देखिए, दिख नहीं रहा है यहाँ पर। चलो जाने दे, कोई बात नहीं, कार्रवाई करेंगे हम। करना, 5000 का नुकसान हुआ है। चलो ठीक है, तुम टेंशन मत लो, हम कार्रवाई करेंगे। चलो देखते हैं, उसके बाद कार्रवाई करते हैं। ये कमो है ये हो। काट है? हाँ, बोल एकदम, कुल वहीं गाजे है तोरे पिछुआ। अच्छा, नीचे हुआ? हाँ, पिछुआ वहीं गाज। 2000 आ गया। बढ़िया। और भैया? और हो, ठीक बा, और? ठीक बा। हाँ, और बताओ का हाल? ऐसे बस हाल चाल पूछे आए हैं। अच्छा, चलो ठीक है ना यार, आ रहे हैं ना, मतलब लकड़ी के आ रहे, लकड़ी अंकल हैं, ओकरे बाद पैसे अंकल के जाते हैं दवाई ले। यार, ये ने लकड़ी चोरा रहे हैं। क्या? संदीप नाम है। अच्छा, तहार का नाम है वो? हाँ, हाँ, पैसो हमारे ले जाए। कहाँ चोराए लकड़ी? यार, चोराए ना, हम ले आवत रहे दूसरे में से। वो कहा था हमारा यह है, तबे हम गुस्सा के नाते काट ले। गुस्सा लग गया तो काट लेबे? हाँ, मजबूरी रही, अब का करी, ते हम काट ले। चला ठीक बा, आज के बाद ऐसा काम मत करा। ठीक। चला जा, जाना, मतलब, गरीब लड़का।